अरे बाप रे बाप, अबे सुबेरे के 7 नहीं बजे, ओ देखो, सुबेर होते दुपहरी होइ गई। का होई गर्मी में, अबकी जौन तनम की गर्मी परत कि जे रहा नहीं जा रहा। अबे घर के सारे काम परे हैं, कपड़ा धोवे के परे हैं, गेहूं अबे धोवे के हमारे। इतना दोपहर में कहाँ धोई बताओ, पानी के तरह के दिक्कत परत है। का करी हम, समझ में नहीं आवे। और जीजी का हाल है, सब ठीक है कि नहीं? अरे बहिनी, सब ठीक है ठाक है, बस यह है कि देखत नहीं, घाम अब आजकल बहुत ज्यादा जल्दी निकल आवत है ना। अब का करिए बहिनी, अब देखा ना, तो गर्मी का सीजन है, सुबेर होते देखो घामा जात हवे। अब का कीन जाए, काम धंधा जल्दी से कर ले, दोपहर कोनो काम करे के मन नहीं होत है। सारा दिन इतना तेज से गर्मी रहत है, कुछ सही नहीं जात। और का, अबे तो हमार पूरा काम परा हवे। अब बहिन देखो 7 बजा हुए, 10 बजे तक का दोपहरी हो जाई है। अब का होई पता नहीं समझ में आवत। पानी हमार के बम्बा ऐसे बिगड़ गवा है। अब देखो का करे के परत है। अब देखो बम्बा बनत कि नहीं बनत, वहाँ सोचत रहन कि कैसे बन जाए तो ठीक है, नहीं मंझली जीजी के यहाँ जाए परी पानी लावे खातिर हमका। अब इतनी दूरी इतना पानी लागी, कौन टाइम लाई, का करा, हम यहाँ नहीं समझ पा रहे हैं ना। अच्छा जीजी, तुम्हारा नलका बिगड़ गवा का? अरे दैया दैया, हमार खिया तो काल्हिन बिगड़ा परा हुआ, काल पानी ढोए ढोए थक गए, बताओ। पानी इतना ज्यादा लागत है, ठंडा ठंडा पानी मिलते नहीं पिए का। जब हो जब पिए का मन होता है, लागत कि चलो छतन पे तनी के ताजा ताजा पानी निकाल लीन जाए, पी लीन जाए, नहीं पियासे नहीं बनत। हम वही ले जात रहे पानी लावे हुआ। अब देखो, अब उनका भी बम्बा ना बिगड़ जाए, नहीं तो अपना अपने का दुर्दशा हो जाई। हे बहिनी, हे बहिनी, तनी रुको, हमहू ले आई बाल्टी, तो हमहू साथे चली, पानी भर लाई चले, नहीं तो का होई, हमारे काम धंधा कैसे हो पाई? उनका भी ड्यूटी जाए के हवे, उनके खातिर में खाना नहीं बनाना है। अरे जीजी, लेता हो, साथे चली, साथे भर लाई चले पानी, एक आध बाल्टी खाना पाना के खाने हो जाई ना। अबे खाए भाई खातिर पानी ले आओ, फिर दोपहर तक का देखो, पानी नहीं लेता, धीरे धीरे काम करत रहो, नहीं उनके देखो ड्यूटी उटी ना जा पाई, तो तुमका गुस्साइबो करिए। हाँ बहिनी, सही है, चलो तनी रुको, हम आई थे बाल्टी लेके। इस तरह के गर्मी में पानी के बड़ा दिक्कत हो जात है। घर का काम करो, कपड़ा लत्ता धोओ, धान गेहूं सब बनावे बनावे परत है। एक तो इनका हरहन का पानी पिया खातिर बड़ा खालत है। का करी, कुछ समझ में नहीं आवत। तो का मोटर वोटर हो जात तो बढ़िया हो जात मोह पंचन का। पता नहीं कब दे नहीं है, ये माखियाँ समरसेबल हो जाए। बढ़िया पानी बटन दबा दे, पानी वानी निकले लागे, बढ़िया बढ़िया ठंडा ठंडा। अब देखो भगवान के कबे द्यात है, कबे नहीं। चलो बहिनी, चलो पानी साथे भर लाई चला, फिर घर का काम करब, उसके बाद देखा जाए ना। चलो चली। हाँ बहिनी चलो, चलो नहीं लेट हो रहा हमहू का। अरे मंझली जिज्जी कहाँ चली गई? अबे दिखाती नहीं, दुआरे इनके बर्तन वर्तन पड़े हैं। हैं, पता नहीं कहाँ खाना वाना बना के कहाँ भाग जाती हैं। जब आओ जाओ इनके दुआरे तो इनके दिखाती नहीं। अरे अंदर गई हुई हैं, कुछ करे काम धंधा करे जुटी हुई हैं। अब कहाँ इनका दुआरे थोड़ी बैठा है। देखो कितनी तेज इनके दुआरे घाम आवा है। अरे दैया रे दैया, दुआरे कौनी तना रहती हुई, एको बिरवा नहीं लगवाई। तै बिरवा लगा दे, छाय हुई जा बिरवा, तो समझ में रहा, फिर बैठा बैठा हुई जाए। अरे दैया, हाँ बात तो सही है बहिनी कह रही हुई, इतना तेजी घाम हवे ना खोई। ओ मंझली जिज्जी, मंझली जिज्जी कहाँ हो? का होइगा बहिनी, काहे चिल्ला रही हो? ये कहन कि कहाँ रही हो अबे तक का तुम दुआरे दिखाई नहीं दियो, पंचन का लगा कहूँ चली गई घर में ताला वाला लगाए के। अरे कहूँ नहीं गए रहा मोटकी जिज्जी, ऐसे ना तो अंदर रहन तक बैठी रहना, बाहर देखो धूप हो जाती ना तक हम तो हम अंदर बैठी रहना। आओ बताओ कैसन पानी वानी भरा आई का तू पंचन का? अरे दैया, तुम्हारा तो इनके बम्बा बिगड़ी हमका लागा सब। और का, अब मोटकी जिज्जी के बम्बा बिगड़ी गवा। अब तुम्हारे बच्चा है, अब देखो कब तक का चलत कब तक नहीं। और गर्मी में इतना गेम में बिगड़ गया तो पानी वानी लावे जाके पड़ी 2 कोस दूर। एकदम अकाल पड़ जाई पानी वानी। बताओ बच्ची कौन तरह का करी हो। हे बहिनी लोगन, तुमसे से पाँच हुई हाथ जोड़े थे, हमार बम्बा बिगाड़े ना। ये जो तुम पंचे मोटी चौड़ी हो, अब बहन बम्बा पकड़ के खींच दिया हो, बिगड़ जाई सारे कहीं है। ये ले कह रहे थोड़ा सही सही चला तो ठीक रही। धीरे धीरे पानी निकाल ले तुम पंचे, काहे बरे इतना तेजी चलाओ तू? पता नहीं का होइगा तुम्हारे पास बम्बा बिगाड़ डाल। अरे का बताए, हमार का बिगाड़ी, हम पंचे खुदे नहीं समझ में नहीं पन मान लई हम क्या हम पंचे। हे छोटका, हे, हे देखो, जल्दी पानी भरो, यहाँ से निकलो, बहुत तेज घाम लागत, हम रही ना पाई बैठो। देखो, हमार बड़ी तेज लागत, हम पसीना पसीना बहिनी करी आई। तो भरो ना तुम पंचे पानी वानी, पानी वानी भर के लई जाओ। अबे एक एक बाल्टी लाई है, बाकी ले बर्तन नहीं लाई, ये लगे वो लेके चली जा तू। अब है फिर याद पड़ी तुम पंचन का। अरे अबे हम पंचे जा रहे हैं खाना वाना खातिर लई जा रहे हैं पानी वानी, उसके बाद लाई थे, देखो का करी थे, उसके बाद दोपहर में पहले खाना बना ले, खवा ले, भेज दे सबका, बताई तू। अच्छा चलो ठीक है, अबे हमार बर्तन मांजे के पड़े, हम बर्तन मांज लें। चलो छोड़ो, चलो अच्छा पानी भरो धीरे धीरे, पहले हम ही भर ले, हम निकल रहे हैं, तुम यहाँ बात करो। भैया हो रहे, हम इस तरह के गर्मी में बात बात ना कर पाई, ठीक है? तुम कत्ती बातें बातें करे के मन हो तो बैठ के आराम से अंदर बात करो। इतना घाम में तो बाहर भी हम ना करब कुछ, ठीक? हम जाए, नहीं हमका हो जाए ड्यूटी का लेट, अब हमका चिल्लाई है। अरे जीजी, हमहू का चला है, इतना जल्दी आओ नहीं, तनी हमहू चल रहे हैं ना भाई।